मैंने आंगन नहीं बहारा, चंचल मन को नहीं संवारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। का बताई बहिनी, महाकुंभ के मेला लाग है प्रयागराज मा, और जाए तो पाएन नाय। अब का बताई, हमरे बूढ़ा बुढ़िया जाए नाय दियत है, कहत है का जाबू आई भीड़ भड़क्का मा। चलत हई अब मनाउब अपने बूढ़ा का कि जाए दिया अम्मा, जाए तो पाएन नाय। अब 3 फरवरी के जाब बसंत पंचमी के दिन। अरे बड़की जिज्जी, खाना वाना खायो? हाँ हाँ ललका बहिनी, हम खाना वाना खाएन, और तू बतावा, खायो? हाँ जिज्जी, हमहू खाए बनाए के माँज धोए के अब बहिरिया धन कहन जाई खेते वेते घास वास काट लाई भैंसिया गैया का। हाँ हो ललका बहिनी, हमहू ये महाकुंभ के जौन मेलवा लागा, कहन जाई नहाए धोए आई। काव कहथिन, हमरे यनही बूढ़ा बुढ़िया जाइन नाय दियत है, कहत है हुआँ काव जाबू, भीड़ भड़क्का मा हेराए जाबू। अरे बड़की जिज्जी, यहाँ देखत हिया दुनिया कानी केतना 2 करोड़ मनई आया है, नहाए चला गए, और तू हेराए जाबू, गेदहरा थोड़ी ना हुआँ। हाँ हो ललका बहिनी, इहे हमहू कहत रहन, लेकिन हमरे बूढ़ा बुढ़िया कहिहैं नाही जाए के, नाय ना पैसा दिए के मारा कि खर्चा होइ जाए। ए जिज्जी, वो तो सब ठीक बा, ना जाए दइहैं तो काव करबू, जबरदस्ती थोड़ी ना जाए मिले। हाँ हो ललका बहिनी, सही कहत हिया। तो जिज्जी खेतवा चलबू घसिया लावे? अरे बहिनी, तू तो काम सब कइ लिहू, अबहीं हमार सब फरे बा, मजना धौना। जा तू ले आवा बे, टाइम मिले तो बे। ठीक है जिज्जी, ना चलबू तो हम जात हई। आय रे मोरी मैया, बाप रे बाप, एतनी बड़ी बड़ी आलू, यम्मे तो पौधा एको देखातै नाय बाटै। एतना कुल आलू, कलिहाँ सुने रहन कि दखिनहा जिज्जी के अलुइया, एतनी बड़ी बड़ी आलू दखिनहिया के हुन परी बा। हाँ, कलिहाँ पता लागत रही कि ओके आलू खोदी जाए, लेकिन हमें नाय पता रही एतना जबर, एतनी आलू बड़ी बड़ी परी हैं, जैसे लागत है मूंगफली। जैसे मूंगफलिया के झोपवा रहत है, झुझनी लदा रहत, वैसे अलुइया देखत यह बहिनी। देखा दखिनहा के बुढ़वा, एतनी बढ़िया पिया लायक आलू के बोए देहे बा। अरे मोरी मैया, लागत है कुल मजदूरवे चला गए खाना वाना खाए। और देखा कौने मशीनी से चुअत उठा बा, यक्को खर ना, और खरा पता नाहीं कानी का होइगा पौधवा, यक्को खरा नाहीं पता चलता है, और एकदम आलू ना आलू देखात है। जानत यह बहिनी, अब चलत है यही मा से बढ़िया बड़ी बड़ी आलू छाँट के एक टोकरा भर लियब और लइके एक दुइ तीन होइ जाबे। भले मोटका जिज्जी ना आए, नाहीं तो नहु लइ जाबे बड़ी बड़ी आलू छाँट के, और आलू के कचालू बनाइ के खाबे। पता है बहिनी लोग, गउँवा मा जौन कचलुइया बनत है बढ़िया चटनिया डाल के, सूखा मिर्चा और साबुत धनिया भूज लिया सूखी, और बढ़िया से पीस लिया भून के, और फिर ओकरे बाद मेथी ओथी तड़का लगाए के बढ़िया बनाओ चटकोर कचालू और एक गिलास चाय और पीबे। जौन बहिनी बजरिया में चटवा नाय बिकात, वसे लाख गुना अच्छा रहत है कचलुइया। बस बनाई लइ जा बढ़िया। बहिनी एक टोकरी बीन के भर लिहन। का हो ललका बहिनी, हियाँ काव करती है? अरे जिज्जी, आइ गयू? आवा जिज्जी, आवा, बस तोहरा इंतजार करत रहन। देखत यह जिज्जी, दखिनही खेतवा में केतनी जोर आलू बा, एक टोकरा हम तो भर लिहन। अब चलत हई बढ़िया कचालू बनाउब, और तूहू भर लिया, चला चली दूनो जनी। सही कहत हई रे ललकी, हमहू चलत हई एक टोकरा भर लियब, बढ़िया आलू के पराठा और कचालू बनाई दुइ तीन दिन खाबे। चल हमहू जल्दी जल्दी एक झउआ आलू जल्दी जल्दी भर ली। करावा कुछ हो ललका। अरे जिज्जी, तू जैसे बात करत हो, मजदूर लोग गए हैं खाए, एक आधा आधा घंटा में अइहैं, हम लखत है तौलिक तू भर लिया। ठीक है ललका, तू देखे हम जल्दी जल्दी भर लिया झउआ आलू। चलत ही हो ललका बहिनी लइके, अब बढ़िया छानब चिप्स, आ हमरे झिनकुआ के बप्पा के बहुत नीक लागत है। अब बहिनी देखत या महाकुंभ के मेलवा लागा है, अब घमवा खुले लाग, अब चलत ही बढ़िया चिप्स काटब और फैलाउब, सुखवाउब। जानत यह जिज्जी, लइ चलत ही बढ़िया चटोरी चाट बनाउब। अरे ई का रे ललकी, चटोरी चाट का होत है? जानत हू हमार जिज्जी, ई चटोरी चटवा इतना बढ़िया लागत है। कहत है ना बड़की जिज्जी, एक दाईं तू अगर खाए लिहू ना, तो लट्टू होइ जाबू लट्टू। अरे रे ललकी, इतना बढ़िया होत है। रे ललकी, फिर हमहू के एक दाईं बनाई खवाओ, सिखाए दे हमें एक दाईं। अब अगर हम सीख जाबे, तो हमहू तुमका बनाए खवाए देबे। हाँ, काहे ना हमार जिज्जी, बुलाउब अपने घर आपकी बनाउब तो। देखत ही हाँ, एक टोकरी आलू लइ जात हई, और तुमका भले न दियब बनाए के। ए हमारे जिज्जी, अब चला भाग ही चला जाए। कहूँ आवत ना हुए दखिनैया, हमें देखिस ही आवत। यही वरियन। अरे मैया रे मैया, हमरे डर लागत है बड़की जिज्जी, चला भाग चली जाए। अबहीं खेतवा मा से जात हई, अबहीं देखत हई त हमार कुल मजदूरवा गए, और केहू रहा ना, और ये कैसे दुई ठी मेहरारू देखाती हैं हमरे खेतवा मा। हे बड़की जिज्जी, लागत है दखिनैया आवत ही बा। रुका, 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 भतार काटो लोग, इधरियन का मुँहा करा। तोहरे दोनों जनी खातिर हम आपन लिए खेतवा जोतायन है। आय, चट्टनियो लोग, हमें कुछ शंका ऐसे लागत रहा। ई ललकी जाती है और कुछ ना कुछ दाल मा काला बाय, लेकिन ई नाय जानत रहन हम भतार काटो लोग कि तू हमरे खेतवा में जाए के मरी जाबू। यहरियन मुँहा करा चट्टनियो लोग, करत यहाँ कि आई टोकरवा ढकियल दी। रुका, रुका, आई गएन। का वा रे, का वा रे दखिनैया भतार काटी? अब थुथुना अस मुँह उठाए चली आए बाटी। ऐसे बोलत यहाँ जैसे लागत है तोहरे ने एक ठी आलू बोआ बाटे। अरे मोटका, हमरे खेतवा मा से अलुइया लइ जाती है चोराए के, और उल्टा ऊपर से सीना चोरी करती है। ए बहिनी, इनका ही देखा, चोरी करती है, ऊपर से सीना चोरी देखावती है। मोटका भैंसिया, हमरे खेतवा मर के आए कुल अलुइया, जैसे लागत है हम चिंतित ना है, और हमरे खेते में खुद खड़ी हुआ है। का वा रे दखिनैया, घुंघटा ही भतार काटो, जैसे लागत है नहीं खेते में आलू बोई गया है। ये तोरे खेतवा में खड़ी है, मतलब इनकी रास्ता है तोहरे मर के भाई गे। तोहरे ने एक ठी आलू खेत ना है ना, हमरो बा। तो हम बड़की जिज्जी के बुलाएन, कहन आवा बड़की जिज्जी हमरे खेतवा में आलू बीन लिया जाए। आ एक हतिया हमारा, और तोहरे एक ठी नोखे में ना है ना, जवन आए के बोलत यहाँ थुथना अस मुँह बनाए कि हमरे के हमन चोरा ली। ये न कह दिया खा बहिनी, ललकाओ के चट्टिनियों के जुल्फा हो के। हमरे के हमन चोरावत यहाँ टिपिर टिपिर बोलत यहाँ बितन्ना अस। ये नहु साथे होई गए हैं, तब काहे नहीं मोटका वाली गुन गई हैं? नाही जानत है भतार काटो लोग, तोरे सन ऐसे ना सुधरबू। अरे दादा रे दादा, दखिनैया मारे तो ना। आई गए, रुका, अब्बे बताई थैन मोटका। बताओ मोटकी, बताओ, केकरे के हमन के आलू चोराए है इस? केकरे के हमन के आलू आए? आज तोहर एको जुल्फी छोड़ब ना, आज दोनों जनी के। अरे माई रे माई, उखाड़ लिहिस बरवा ई घूंटा ही। अरे घूंटा ही भतार काटी, हमार बरवा छोड़, बड़ा मेहनत से शैम्पू लगाए लगाए बड़ा करे है, बढ़िया महंगा महंगा। छोड़ दे, छोड़ दे, दखिनैया घुंघटा ही, हमार बरवा पिरात है। इतना बढ़िया डब कंडीशनर शैम्पू लगाए लगाए, और हम सॉफ्ट सॉफ्ट बार हमारो खाट डरावत है ई दखिनैया। अरे माई रे माई, बड़ा जोर से पिरात है। एक दाईं कह दिया ना मोटका कि ना छोड़ब तो ना छोड़ब। तू चाहे जितना चिल्ला, आज हमरे खेते में आलू पकड़त चरावत पकड़ी गए है ना, आज तहार दुनिया पचावन सब निकाल दियब हम। जब तक ना बतौबू ना मोटका, तब तक छोड़ब ना। देखियो, जितना देर ना बतौबू, तब तक पकड़े रहब और मरबो करब तुहका मोटको, गदइयो। ए दखिनैया, तोरे खेतवा मर के ना हुए, छोड़ दे दादा रे दादा, पिरात है इतना तेज। ऐसे ना मानी हथियाई, रुका। अरे दादा रे दादा, अरे मोरी माई, हमारा किए फोड़ दी सी दखिनैया भतार काटी। हाँ बोल, अब बताओ केकरे के हमन के आलू चराए हइस? अरे दखिनैया, तोहरेन के हमन के आए, तोहरेन खेतवा मर के अलुइया आटे। अरे दादा रे दादा, अरे माई रे माई, मारी गयन। देखत यहाँ बहिनी लोग, लाते के मनई बातें ना सुनते, सीधी अंगुरी से घी ना निकले तो टेढ़ी करे के चाही। देख लिया मोटका के, अबहीं कबूली न जब पाइन दुई चार झापड़। बहिनी भैया लोग, तोरे सबका हंसावे के मारा ई कॉमेडी वीडियो बनाई थी। अगर अच्छा लागे तो वीडियो का लाइक, शेयर, सब्सक्राइब करा। मिलते हैं अगली वीडियो में। टाटा, बाय बाय, तब तक के लिए।